चलते हैं महाराज, तू रच के और बाढ़ि जा ना, तोहका हम ना धर। कौने खेते में बान्हे कहे, बड़का खेते में छोटका? का रे? का चिल्लात हा? एका कहाँ बान्हे कहे अही? खेतवा में ना बांध पावत हा? ओका तो हमहू जानते खेतवा में बान्हे का, लेकिन कौने खेते में बान्हे के बा? जा वहीं पूछा। का रे? कहाँ चली जात हा? एकर कौनो पता ही नहीं आ रहा। का भाई चिल्लात हा? एका कहाँ बान्ही? वही बड़के गटवा में बांध देता ना। बांध देता है बड़के गटवा में। अच्छा भैया, जौन तू बजरिया में कल मेहरारू सब्जिये ले रहा, 10 रुपये की सब्जी ले, काहे 100 रुपये दे दिया है तू? का यार, तू झूठ बोलत हा? हम कैसे ओकर 10 रुपये की चीज 100 रुपये दे देबे, बतावत हा? अरे लगा, हम तोहरे रहे, टेंशन नहीं ला। अब रहा। तबे तो 5 रुपया रोज रोज ले जात हो का दे बरे, तबे ना पैसो ही ना जना खर्च हो जात है। त एकरे बाते के बोलत है, विश्वास जिन करे करे इनके बाते का। अच्छा, जा तै जा, जा तै जा, जा। काहे ना विश्वास करे भैया? भैया के हटा दे, जौन चट्टा लड़ाई आ जा से, जा तू घर जा, जा अपने घर जा। लागत है लाइन मारता है। जा, जा, जौन हो देखत, जा, जा तू। चला हो धरना रानी। ए, रुक, रुक, रुक। हाँ, साइकिलिया लेके जाता है? कतौ ना बाबू। अच्छा, ये बताओ, हाँ। तबे का अपने अम्मी से ऊंची आवाज में बतलात रहे थे? जानते ही बाबू, गाड़ी मार चला। गाड़ी मार चला लागत बा ससुर। कहाँ साइकिल लेके जाता है, ये बताओ तुम। जाते भौजी के टीका लगवाए बाबू। का रे, भौजी के घुमाए बदे ससुर तोहरे लगे टाइम है, और जब हम कहा भैया रचे चल बैंकिये में पैसे निकलवाए लाए, दुनिया का बेहतर बताइए थे। बाबू, जब तू बैठो साइकिलिए, साइकिलिए जाम चला था, जब भौजी बैठो तो साइकिलिए फ्री चला था। अच्छा, भौजी बैठे थे साइकिलिए फ्री चला था, हमरे बैठे जाम चला था यहाँ। का यार, बतिये मारा था। ससुरो से तार सहूरे है, साइकिल खड़ी कर, कतहूँ ना जाए के है। ना खड़ी कर। साइकिलिए पटकबे सारे गिराए के मारब, आ दोबारा साइकिल लेके के आया कि? का बिगड़ जात है रोज एमन। का रे, ई हमार चड्ढिए काहे पहिरा दीन है लड़कवा के? का करी, लड़की का जब पहिराई, नंगे घूमे। अरे तो नहाए ले आज दिन रहे, तो इहे पहिर के जाइए हमार चड्ढी गाँव में, तो कुत्तवा देखे चबाई डाले। तो का करी, चबा ले चाहे जौन हो जाए, लाग दीन है जब पहिनाई दी हम। हाँ? अब ले, अब हमार चड्ढिए जा उतरवाई दे, इनका से नंगे उसे जाए खेले, एबे लड़के आजा घर में इनका लिया के। कौनो काम नाई रहत, बतावल हाल, दूठ चड्ढी नाई हमरे, लई आए के। नमस्ते भैया। अरे नमस्ते गुरुजी, और? बढ़िया बा, आपन बतावा। अपनो सब ठीक है। का रे, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। और सब ठीक है सर जी? सब एकदम बढ़िया कुर्सी है। ले आओ सर जी, बिदा बैठे, ले आओ, ले आओ, ले आओ। धर, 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 धर। एक कुर्सी और ले आओ। का तही? हाँ, बतावा। अपने बेटे को नंबर लिखवा देते हमरे के। अच्छा, सरकारी स्कूलों में? हाँ, हाँ। हाँ, तो नमवा लिखाए देबै मास्टर साहेब, लेकिन हम ई कहत ही कि जौन है ओकर इंग्लिश मीडियम में नाम लिखा दीन है। अरे यार भैया, काहे को ओकर लड़कियों के इंग्लिश मीडियम में नाम लिखवा दे? जानता सरकार सब कुछ सुविधे देते ही है, हमरे स्कूल में नाम लिखाए होते हैं। और कुछ पढ़ाई वढ़ाई आइए ना, बता, बता, जा, जा, हियाँ जा। मतलब लिखाओगे ना? लिखाओ ना, जा। ना लिखाओगे? ना लिखाओ, जा। ना लिखाओगे? जाबे के मार के भागे के पड़े, जा। जा, जा, जा। सारे के एक राछा था। ए यार, भाई, नाम लिखवा देते हैं ना। तब फिर तू आ जा, कहा था ही चला जा ससुर, नाही तो ना। नमवा लिखाए दे। का बताई, ये तो साइकिलियो, ए, साला कुर्सी उर्सी ले। भैया, तोहार गोड़वा गिरे था, नाम लिखवा देते हैं ना अपने बेटा ना के। अरे यार, चला ठीक है, अगले सालवा नमवा लिखा देब। काहे से ये सालवा अब इंग्लिश मीडियम में लिखा लेन बा ना, ठीक बा, जा। चला ठीक है, आगे दाई लिखवा दे, हाँ, हाँ, लिखवा देब, जा। ठीक, ठीक, जा, जा। सार मारे बे नराक मचाए बाटे। चलिए, हमहू काम धंधा कुछ कैली। यार, नाली में अब हम पानी जमा हो जाए। ई का करता तू? देखत ना का? नाली बनवता ही, पानी रुका बहिए। अरे तो पानी रुका है तो हमार एका काट डालत है, जौन मटिया हम एका डाले बाटी। कोनो रिस्क काटत है, दिखात बा तोका कि नाली बनवता ही हम। ई मटिया हमार है, हमरे ओर ये चढ़ावा ना, का करे इसे लोग पिछवा लग जाता है। तो उसी का पड़ी? तो हुआँ का करे बहावत है? बहाऊ, नाली बनाओ तो यार, घरे में हमरे पानी लागत, का करी? करे, करे, हियाँ आओ। कुछ करत नाई यहाँ। या, एका खोदत अहा नाली। देखा बाबू, बाबू, हे मारे या, यह का? केका मारे आई यही? हमका। तोहका के बाबू। तोहका के मारे आई बे यार? का भा बेटवा, का भा? बाबू, इनकर मेहरारू हमका मारे आई बिया। अरे। अरे यार भैया, तू समझता ना यह बात, बात तू समझा कर। देखा, एक खोदत अहा नाली। तब के लाठी ओठी मंगाए? अरे, ई गाय चरावत रही भैया। नहीं बाबू, बोलाए हैं मारे खातिर। अरे तो भगवान, जब तू नालिये खोदत रहा, अरे भैया तू समझदार है, ए गाय रहीन ही, गाय चरावे बोला लीन तो लाठिये उसे लेके चली आइन। लेकिन ई है कि गलत काम करता है ना, देखा एका नाली खोदत है। काउ नाली खोदत बा? का नाली? हुआँ पानी रुका बाटे तो ई जाए बदे नाली खोदत बा कि तोहरे तार उ नइये काट लेत बाटे? तू बाप पूत अपने कहा जोतबे और कुछ ना। जब ई नालिये अगर मशीनी साफ करवा दे तो माटी केहू बहत ना, तो फरुआ से काटत हा, हमरो काट लेत हा, सड़कियो खोद डालत हा। कहाँ खोदान बा? दिखावा, नाली बनावे के का बा ई? का बा? दिखात ना तोका? कहाँ ज्यादा बोलबो, चाप देबे, जान ला है। बोले जी ना। अगर बेटवा हमरा कुछ बोले तब। तोहरे बेटो को हम कुछ बोलत ना यही। बता, बता। चल, चल रे। बेटवा खोद, ते बनाओ, देखी का चल रे, हम आवत ही। हाँ, नाली बने के रहा, बनाओ ते। टेंशन ना ले। जा, लखा जी नहीं, जा। बनवा, बनवा, बताओ तो काम बाद में। बताओ, बताओ। ए घुरहू भाई, ये हियाँ आवता। का बात आए हो? ये प्रदीपक चिट्ठिए दे दिया था। चला ठीक है, जाते पहुँचा। हाँ, ठीक बा। का हो भौजी, कहाँ बाटू? का है भैया? प्रदीप भैया ना आइए हैं? ना, सुबह से का जानी कहाँ चला गए, ना तो लौटे ना, बताओ का काम एक मनई मिले रहन। एक चिट्ठी दे, देखे का निकाल, कहे ने नाम बताइन, कहन प्रदीप भैया के दे दे है। नमस्ते भैया, ठीक है, दे दे। प्रदीप जी, आज सब्जी सस्ता है मार्केट में, आप आके शाम के ले जाइए, आपके मैं इंतजार करूंगी मार्केट में। भगवती के गाड़ू आवे दे, आज इनका हम गत के बताई थे। पियरो फैलाए के सुखा जाए, तेलवा खतम होइ गया है, पेरावे के दई देई चक्की के, का जानी कहाँ चला गए, सुबेरो से आन ना बतावा ला। करे, एक काम कर, एक पियरवा भर बोरिये में जाए पहुँचाए आई। केस पियरवा भरी? पहले बतावा कहाँ गा रहा? कतौ गा ना रहे, दुकनिया पे गए रहे, चाय हो पिए। दुकनिया पे गए रहा, बड़ा चिट्ठी उट्ठी आवत बा। सब का है? अब हम का करी, का भाई, का भाई देखी तब? का है? प्रदीप जी मार्केट। अरे, अरे। ये सब करे जाता है? ये सब करे जाता है? अरे, अरे। ये करे का है? मतलब तोहका केहू भी कुछ दे दे तो तू ओका सही से माने। इस झूठ है? ये करे जात है बाजारी में? ये करे जात है, उन लड़की के राइटिंग है ये? चिन्हत ना है? अरे, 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 आज ही फोन लगा के इनका हम इनके घरे भेजब। हेलो, हाँ साले साहेब, कहत ही, तू अब्बे घरे आवा, बताई, ई तोहार बहिन जवन है ने, हम्मे मार के एकदम लाल कई दिन बा। 5 मिनट के अंदर ही में आवा, आवा, आज हम जाब नहीं, बैठे रहब, आवा तू। अच्छा, छाए बैठ जाई? हाँ, चला, तू कहा था छाए बैठ जाता ही, लेकिन जान ले हा, जब तक अउबे ना, तब तक हम जाब नहीं से। हाँ, चला, ठीक है, आवा। जय राम जी के। ये लड़कियन के यहाँ रोवत है यार। जय राम के मारा गोली। एका बतावा, इतना लेट काहे कइ दिया तू? अरे तो उतई तो रहे, इतना घाम आज देखा था, तब तू पता ना आदमी दुपहरी में काहे बुला लेत है? तोका ना पता है, तोहार दीदी हमें मारा थी इतना। काहे मारा थी? कोनो गलती करे हो तभी मारे इनने। गलती ना करे ही, उनका ना पता है कि हम रोज सवेरे जाए चाय पिए, सवेरे, दोपहरे और संझक 3 टाइम जाई थी। अब हम संझक गए, संझक आए तो हमें मार के हलाल कर दीन। रुका, पूछत है दीदी से। उनका लिया के जा, बस हम ना जाए। रुका अपने। एक मिनट। ए उनका लिया के जा, बस हम ना जाब, हम ना। दीदी। हाँ भैया, कब आया है? कैसे रोवत हैं? इनका सहूर है रोवे वाला। ए तो कहा हम सुबेरे शाम जाए चाय पिए, उनका पता है तो उनका पता ना है क्या मारे हैं। शाम नहीं, ये जात हैं लड़की के चक्कर में मार्केट, 500 रुपया रोज ले लेइहैं हमसे, जइहैं कुल दे के अइहैं हुई के। साले साहब, अपने पति क ऐसे केउ मारत का? काहे ना मारते? इतना सब कुछ होई गवा, तोहरा साथे के रहे? चलो भैया, यहाँ घर में हम रुकब उकब ना। हाँ, हाँ, जा, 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 जा।